रतिया बितायो कहाँ हमरे बलम, सारी रतिया बितायो कहाँ हमरे। यह जवानी प खायो न तनिको रहम, यह जवानी प खायो न तनिको रहम, सारी रतिया बितायो कहाँ हमरे बलम, सारी रतिया बितायो कहाँ हमरे बलम। जतना हम अपने मर्द क मोहाइत है ना, अगर अतने हम का बताई, जैसे हम इस फोटो ले ले गाइत उनके याद मा, जतना हम मोहाइत है, उतना जो हमार मर्दो मोहाए ना, तो कबो झगड़े बवाल ना हो, का कही। का हम बहुत चाहित है दारी जारे के हैं, लेकिन वो हमें पता नहीं काहे नहीं मोहात है। जो हमें ध्यान से देखत ना है कि हम कितना नीक हैं। हम तो ओका देखी तो खौरहा सौरहा चाहे जैसे, लेकिन मेरे जियरा में बसा है बिल्कुल। और वो खौरहा हमें लागत है ध्यान से देखत ना है कि कौन गई। हमें नाई मोहात है। अरे बाप रे बाप, हम का बताई, हम कहन कि घसिया काट के निकसन, तो हम सोचन कि एक बोझवा हम और काट ली, और नहीं तो कौन मेर के खाए खोई काल तक के, पानी वानी आवा करते दिन भर, दिन भर। तो हम सोचन एक बोझवा हम और काट ली, और एक बोझवा काटी सी तो चले, हम यहाँ इतना कहन कि चलो मेढ़िया बैठो, हमें बोझवा और काट के आई थे। बाप रे बाप, अतने घड़ी में कहाँ गायब होई गए, हम नहीं समझ पाई थे। फोन लगाई ली, पूछी कि कहाँ हो तू? अतरा घड़ी हमें घरे आए होएगा। हम नहायन खायन माई लबेड़े रहन धूर माटी में, यहाँ लेवा में, यहाँ तरह तरह लेवा में, यहाँ हम बैठ के घास काटन है, कहाँ चला गया? हेलो, काहे? का होइगा रहा? का करे डॉक्टर के गयो हो तू? नहीं बताओ हमें, तुका बताओ परी। हाँ, हाँ, तुका बताओ परी, तू डॉक्टर के का करे गयो? बताओ, साफ साफ बताई दो। हमार कसम है, तुका साफ साफ बताई दो। कसम न धराई? अच्छा, ठीक है, ठीक है, जाओ, हम कसम ना धराई। तो ठीक है, ठीक है, कोई कसम ना है, सब कसम मिटाई दी थे, लेकिन तू साफ साफ हमसे बता दो, कहाँ हो? हाँ, ठीक है। तबीयत खराब होइगा रहा? अरे बाप रे बाप, का होइगा रहा? तो हमसे तो तुमको नहीं बताओ कि हमरे जैसे चक्कर आवत है, हमरे जैसे ये होत है, वो होत है, बुखार है, हमें तो नहीं बताओ रहा। अच्छा, ठीक है, हाँ, ठीक है, रखो, रखो। और डॉक्टर के यहाँ से फट से दवाई करके आओ, गरम पानी से बताए। हाँ, ठीक है, तू फट से आओ, हम गरम पानी बिल्कुल गरमाए रखे हैं, तू पिए का तो तुका नहवावे रखे हैं गरम पानी। आओ, जल्दी घरे आओ, हम तुका पानी गरम पिए के तो छोड़ो, नहवावे तुका हम रखे हैं। चलो, हम पट से 1 मिनट के बाद हम बारे चूल्हा गरमाए देते हैं। हमें कोनो आस पास मेहरारू ना समझे, तुका हम इतना मोहाइत है कि हम पानी एक बाल्टी गरमाए रखे रही थे। फट से आओ, ठीक है। हाँ? अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे, ऐसन ऐसन बात? अरे बाप रे बाप, ई तो कहत रहा कि हम डॉक्टर घरे हन। ई तो हमार बहनिया बोलत ही, ऐसन ऐसन प्यार मोहब्बत के बात ऐसे करत ही, और ये करत है। दे दो। अरे बाप रे बाप, कुछ मांगत है तो हमरे बहनिया से। कौन चीज मांगत है? का होई सकत है? का कहते दे दो? अरे बाप रे बाप, ये फोन काटे के भुलाएगा है। ये दहिजरे पूत फोन काटे के भुलाएगा और भगवान हमारा आँख खोल देहिन कि फोन काटे के जौन भूलिगा। तो वो जानिस कि फोन कट गया, हमसे कहीं से रखित है। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, हमरे तो बुखार चढ़ावत है। अरे बाप रे बाप, ओहो। अरे बाप रे बाप, खसको नहीं लेटी तो। उठाओ, उठाओ। तबीयत तो बहुत ज्यादा खराब है। तबीयत खराब है। पनिया गरमाई हो? हाँ, पनिया गरमाए कर लो ना भाई। हाँ। ला दवाइया निकालो, देखी कई टाइम का है। ला पनिया हम तो गरमाए धरन ही। पर तो दवाई लावे, डॉक्टर से बुलाया हम। तबीयत खराब रहा, कुछ ध्यान ही नहीं रहेगा। वो बुलाए चला, दिहन दवा बोले, बुलाए आया। अब का करी हम? अब जाएगी तो फिर लावे। तो तू दवाई भूल आयो? दवाई भुलाई गया। अच्छा, एक बात बताओ, जब तू तबीयतवा खराब रहा, दवाइया करा गयो, तो दवाइया कसके भुलाई गयो? अब वो दिहिन डॉक्टर दवा, ऊपर काउंटर पर रखे न अपने। हाँ। और हमारे ख्याल हम सोचें कि जब हम धरे रहे, अब तबियत खराब रहा तो ध्यान नहीं रहेगा तुमको। हम बहुत तबियत खराब है, तनी हटो लेटी तनी कि जाई लाई फिर से जाई। तो दवाई भूल गयो? हाँ। तो दोबारा फिर जाए थे का? जाई दवा ले आई तो जाई और का करी। हमार मन कहता तू ना जाओ। हाँ। अब फोन कर दीजिए, सथवा रहते ही ले आवे। सथवा के रहा, हम अकेले रहेन। अकेले तो रहेन हुआँ हम। ई मोबाइल ले लियो, और तक कनवा में लगाए के धीमा आवाजिया कह के तब सुनो, काहे से कि अगर हम तेज आवाजिया कह देब तो पूरे घरा भरे में हल्ला हो जाई। तो ऐसा है कि तनी हम धीमे से सुनावा चाहिए तू का। सुन लो, कुछ है वहाँ? ये बाप तो सब जान ही गई। अरे बाप रे, हम फोन लगा था ना, आई काटा ना का? अरे बाप तो मिट गया ना। अब तो महाभारत भवा भैया। का होई बोलो? कुछ ना है। तो ये डॉक्टर घरे रहे हो तू? डॉक्टर घरे रहे हो तू? हमार गलती ना है कुछ। हाँ। तार बहिनिया फोन के कही जीजा आओ तो हम चला गए। हमार बहिनिया कही जीजा आओ। हमार बहिनिया कही जीजा आओ। हमार बहिनिया तोहका कह दी कि तू कौन चलो कौन भरो कूद परी हो। हमें तू अपना बात बताओ, हमें बताओ परी आज। हमार बहिनिया कह दी कि तू कौन कूदो, कूदी हो? बोलो, कूदी हो? कूदी हो, बोलो। अरे दादा, अरे दादा, अरे दादा। ये इतना बड़ा हमसे हुआ, झूठ हो। मर्द न मारो, मर्द मारे पाप है। पाप कोई मर्द ना है, पाप कोई मर्द नहीं है कि जौन नीक ढंग से रहत हो, अपने मेहरारू मानत हो हाथ हो। हाय रे बाप, अतरा नीक मेहरारू घर में बैठी, तो ध्यान से आज तक हमें देखो नहीं है। अरे बाप रे। और रहो तो हमें ध्यान से आज तक देखो ना कि हम अतरा नीक ही हम। और तू सुनैया का तो है ही हो। अरे, ऐसे तो बहनिया लगे जाती हो। ओए। ऐसे हो तो हमें बहनिया लगे जाती हो। एक काम करो। तू एक काम करो। हाँ। हाँ। चुपचाप यहाँ से उठो। और जाओ, हुआँ अपन तबियतवा खराब हो, नीक करो। चले जाओ चुप्पे। बहनिया लगे जहाँ रहो तहाँ। तो हमार तार बियाह भा, तू का करे? जब हमार तोहार बियाह होत और तू हमें मनबे मुहाब करतू, तो तू ओकर बहनी लगा का करे जातू? तो तू हमार सुनैया मेहरारू हो। सुनैया मेहरारू नाई। अरे बाप रे, दादा, यार, जिंदगी हम बहुत मार खाए। अरे बाप रे। चलो, भागो, भागो, भागो। चलो, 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 उठो, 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 उठो। ना भगाओ। उठवा ना, उठो। ना भगाओ। पर जाई। अब पर जाई, पर जाई। ना भगाओ। अब तुका मुहाबे, तुका मुहाबे, तुका मुहाबे। सुनो, हाँ। हम्मे मुहाय तुका जरूरत ही नहीं है। हाँ। जब तू नहीं कहा था कि हम्मे बहनिया तोहार बलाइस तो, तैसे हमहू कहा कोई बलाई तो हम कहा जावे। हाँ। अब हम तो कर के लावे। जो, परे ना, परे ना, तो हम नहीं लिया कि तू का कहा पर जाए ना। ताही समझ लो तोहार मुँह बिगड़ जाए। तू चल, गलती होइगा, माफ कर दो हमें, माफ कर दो। माफी जहाँ मोल बिकात हुआ, पैसा दिया तू। वहाँ तू जाओ, माफी मांग लो। हमारे पास मोल माफी नहीं बिकात। जबरदस्ती पैसा। जाई। अरे, बताओ, जाई।